बड़े तेज हमका चक्कर आवे लाग। पतोहिया रे! अरे पतोहिया, बड़की पतोहिया, ई तुका का होइ गवा? काहे खाले गिर परियो? आय, आय, का होइ गवा रे? अरे दादा रे दादा, ई का होइ गवा हमरे बड़की पतोहिया कइहाँ? आय, मने अभी तो ठीक ठीक रही, सुबह उठी है, सब काम वाम करिस बाटे, भैंसे जात रही दूध गारे। आय, ई का होइ गवा हमरे पतोहिया कइहाँ? आय, लइ चली उठाइ के कमरा मइहाँ, पानी वानी छिट्टा दीत है, लागत है बेहोश होश होइ गई। हाँ, चल, चल, चल हमरे पतोहिया चल, उठाइ के तुका लइके चलित बाटे कमरा मइहाँ। भाई, मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पे हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाह रहे हो तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। आज मैं वीडियो बहुत अच्छे अच्छे मैं वीडियो लेके आया हूँ, दो पार्ट वीडियो मैं लेके आया हूँ। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। चलो चलते हैं वीडियो पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। डॉक्टरनी साहिबा, बतावा जाए हमरी पतोहिया का आखिर का होइ गवा है? नीक नीक रही, कुल काम करिस बाटे, लेकिन अचानक गिर परी बाटे। पता नहीं का होइ गवा बाटे डॉक्टरनी साहिबा। देखा हमरी पतोहिया का होइ गा आखिर का? हैं? बेचारी कैसे गिर परी है चकरियाइ के? हैं? चेक करो तो तनी भर। अरे आप चिंता मत कीजिए, हम आ गई हैं ना, सब ठीक हो जाएगा। हाँ, ये तो नॉर्मल ही बात है। आजकल देखो कितनी गर्मी है, हाँ? धूप इतनी तेज होती है, गर्मी से कौन पता गिर पड़ी हो। कोई बात नहीं, आप फिक्र मत कीजिए, मैं आ गई हूँ ना, सब ठीक हो जाएगा। पता नहीं बेचारी। देखते हैं भाई ललका जिज्जी के क्या हो गया। तो हमको लग रहा है ललका जिज्जी की चक्कर आ गया है। देखते दवाई दर्मक होती है कि नहीं होती है, उनकी सास मानती कि नहीं मानती। देखते वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। बाटे काम वाम सब छोड़ के चला आए हैं खेतवा से नी। हाँ, का होइगा बताओ तो हमका? हे बेटउआ, अभी तक हमहू के नहीं पता बाटे तुम्हरे मलकिनिया का आखिर का होइ रहा है। हाँ, अब बता, हम तो आवत रहन पतोहिया के बलावे खरती, जात रही दूध गारे खरती, लेकिन पता नहीं अचानक बेहोश होइ गई ही। हाँ, अब हमहू के नहीं पता। अब ये बगलिया डॉक्टरनी रही, बलाइ के लेके आयल बाटे उमा सिंह कइहाँ, बाकी अब पता लागे का भवा है, का नहीं भवा बाटे। हमरे तो बड़ा टेंशन हुअत बाटे, आखिर का हमरी पतोहिया का होइ रहा है। हाँ, बेचारी अतना दिन रात काम करत हुए, कौन पता काम करत करत चकरिया गिर पड़े हुए। बड़ा टेंशन हुअत है हमका तो, बहुत टेंशन। हाँ, नहीं तो। मलकिन हो। आप भाई ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हमारे डिस्क्रिप्शन में लिंक दे दिया है, उसको जाके डाउनलोड कर लीजिएगा। हमारे डिस्क्रिप्शन से आप डाउनलोड करते हैं तो 100 रुपया आपको मिलेगा बोनस। फिर उससे खेल के आप बहुत पैसा कमा सकते हैं। डाउनलोड कर लीजिएगा भाई। कैल्शियम की और उनको प्रोटीन की जो दवाइयाँ इनको रोज देनी है, ठीक है, क्योंकि कमजोरी से भी होता है, चक्कर आ जाता है जल्दी। लेकिन इनको जो कैल्शियम और उसकी प्रोटीन, आयरन की गोलियां देती हूँ, वो इनको खिलाते रहना, ठीक है? फिर दोबारा कभी ऐसी दिक्कत नहीं आएगी, इनको चक्कर वक्कर नहीं आएगा। हाँ, अब बस इनका ध्यान रखिए, खान पीन का ध्यान रखिए, हैं? आपका जो बच्चा होगा स्वस्थ होगा, तंदुरुस्त होगा, ठीक है? चलिए मेरे साथ चलिए। हाँ, हाँ, चलो, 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 डॉक्टरनी साहिबा, चलो। हाँ, अतना बढ़िया तुम खुशी सुनाई हमका, हैं? हम तो बहुत खुश भएन बाटे। चलो, डॉक्टरनी साहिबा, चलो, आपका फीसो दे दीत है। अरे, आज मोरे अंगना बजेगी बधैया, आज मोरे अंगना बजेगी बधैया, अरे नाचेगा पूरा जमाना, जमाना। हमका कितना खुशी होई रही बाटे। हाँ, जल्दी हमरे घरे सहनाई बाजी, सहनाई। हाँ, वह सोहर वोहर गवाई जाई, बढ़िया से धूम धड़ाका होए, नाच वाच होए। हाँ, हमरे घरे आवत है नन्ना मुन्ना मेहमान, मेहमान। कुछ दिन बाद। बोले नहीं, इनका कुछ काम करे के जरूरत नहीं बाटे। जौन काम है ना, अब तुमका करे के पड़ी। खाना पीना तुमका बनाए के पड़ी, बर्तन वर्तन तुमका धोए के पड़ी, और भैंसी खत्ती घासी वासी का तुहे जाए पड़ी। हाँ, अभी हमार बड़की पतोहिया कुछ ना करी कुछ। हाँ, अच्छा, तब तो कही बूढ़ा काहे इनके वरिया होई गई। हाँ, हमका इतना मोहात रही, हाँ, जब देखो, जब देखो हमार तारीफ करत रही, हाँ, दहेज वहेज हम लेके आन बाटे, हर चीज हम करन बाटे, हमार इतना मान सम्मान बाटे, हैं? बड़े घर के बिटिया हम बाटी, और ये देखा सेवा करती है वो मोटकनों के, हाँ, मोटकनों के हमरे वो सेवा करती हैं। हमको लग रहा भाई ललका जिज्जी की प्रेग्नेंट है, यानी कि लड़का होने वाला है। उनके साथ देखभाल अच्छे से कर रही हैं। वीडियो में अबे तो भाई, वीडियो का ट्रेलर, अबे तो भाई फिल्म तो बाकी है, एंड तक का वीडियो पूरी फुल देखिएगा भाई, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। देखभाल पूरी तरह हो रही है ललका मोटका जिज्जी की, देखते हैं क्या होता है इस वीडियो में। खाओ, खाओ, खाओ रे खाओ, हैं? सेब संतरा खाओ, अंगूर खाओ, हैं? काजू बादाम किशमिश मुनक्का खाओ। लड़का बच्चा जौन है ना, पेटे मइहाँ बाटे, खुश, मतलब, मोट टाट होई, गोरहा चिट्टा सुंदर मुंदर होई। हाँ, और काजू बादाम खइबो ना, तो ओसे दिमाग तेज होई, दिमाग तेज। हाँ, ठीक है, खाओ मोटकनो खाओ। अरे सासू अम्मा, खाई तो बाटे, अब टाइम तो लगबे करी, हैं? अब ये हालत मइहाँ ओकाई आवत है, मन कच्चा कच्चा हुअत है, अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, वीडियो अच्छी लगी तो। तबियत तबियत खराब होइगा लागत हमका, हैं? अतना घाम बाटे, गर्मी अतना बाटे, हैं? घामे घामे काम करबो तो ऐसे होई ना। तुमका हम कितना बार कहेन है, हैं? कि मने अपने कमरा में रहा करो, एसी चलाए के वल्ली रहा करो, कुछ ना करा करो काम वाम, लेकिन तुम माने वाली हो, हैं? मानत काहे नहीं बाटियो, हैं? तब का करी, सासू अम्मा कहा थी तू खाना बनाओ, अभी हम एक एक टाइम बनाए बाटे, हमार तबियत खराब होइगा जुरते। हाँ, नहीं तो पता नहीं का होइगा, मना एकदम से कच्चा कच्चा हुआ बाटे। हाँ, उगली मारे थे उगली, उल्टी बहुत तेज आवत हमका। ई का होइगा रे बेटउआ, पतोहिया कहिया? हैं? का होइगा, तबियत खराब होइगा का? पता नहीं अम्मा का होइ गवा है, सुबेरे से नहीं उल्टी पलटी बहुत करत बाटी। हाँ, और मन कच्चा कच्चा हुअत है। हाँ, पता नहीं का होइ गवा बाटे। हैं? हमका तो पता नहीं लागत है। अरे बेटउआ, तब एमा घबराए वाला कौन बात बाटे? हैं? ई तो अक्सर हुअत बाटे। हाँ, हमका तो लागत है ना, तुम्हरी मलकिनिया, हैं? पेट से बाटी, पेट से, हैं? एक ठो नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला बाटे। हाँ। हाय रे दादा रे दादा, ई का होइ गवा हमरे साथे? हैं? जब हमरे पेट से हम भए, हैं? जैसे इन्हू छोटकी होइ गइन पेट से नी, हाँ नहीं तो, हैं? अब सासू अम्मा हमका मोहात रही, हैं? अब इनके चलते हमका फिर छोड़ दिया मोहात में है। हाँ, भगवान सब कुछ बनाया लेकिन गरीब ना बनाओ, गरीब। हाँ, बताओ लिहा, हैं? अब ये छोटकी पेट से होइ गई, अब इनके सेवा सत्कार जे ज्यादा करिहैं, बूढ़ा टूढ़ा। हाँ, बताओ लिहा, हैं? बड़ा हमका टेंशन होइ गवा, सुन सुन के, सोच सोच के बड़ा टेंशन होइ गवा दादा। हैं? ई का होइ गवा? का कही अम्मा, हम पापा बने वाला है, हैं? तुम अम्मा सही कह रही हो का? देख बेटउआ, आजकल ऐसे हुअत बाटे। हाँ, बताई, अब तुम्हरे भौजी कहीं ऐसे उल्टी पलटी आवत रहा, डॉक्टर के यहाँ चेक कराएन, तब डॉक्टर यह बोलेन कि पेट से बाटिन। हाँ, अब तो छोटकी का भी ना पेट से बाटिन, ठीक है, टेंशन ना लियो, अब खान पान के ध्यान रखा, हैं? छोटकी जल्दी माँ बने वाली है। हाँ, कौनो चीजी में यह कमी ना आवे दियो, खाना पीना एकदम बराबर करो, फ्रूट व्रूट सब करो, ठीक है? तुमको एक चीज बता दें ना, जिसको ढंग से खाने लगता है ना, उसको देखी रहाइश नहीं होता, यानी कि वो काम नहीं करते तो वो भी काम नहीं करते हैं। इसी तरह मोटका जिज्जी का लड़का होने वाला है तो काम नहीं कर सकती, उसी तरह ललका जिज्जी भी बहाना मार लेती है कौनी तरह। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। अब ललका जिज्जी का ज़्यादा भाई अमीर लोग को सभी को सपोर्ट देता है। देखते हैं भाई क्या होता है इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। काम करे जरूरत नहीं बाटे, हम तोहार सेवा वेवा करबे बराबर, ठीक है? देखत हो, देखत हो, कौन में छोटकी के तरफदारी, बूढ़ा होइ गइन बाटे। हाँ, बूढ़ा दल बदलू बाटे, दल बदलू। हाँ, जैसे छोटकी के सुनिन खुशखबरी आवे वाला है, हमार खुशखबरी भुलाए गइन, भुलाए। हाँ, आखिरकार पैसा वाला के मनई का सभे पूछत है, गरीब मनई का के पूछत है? कोई नहीं पूछत है। हाँ, वैसे हाल बाटे। हाँ, सासू अम्मा जैसे सुनिन छोटकी के हुए वाला बाटे, जुरते छोटकी के तरफ होइ गइन, जुरते। हाँ, देखत हो? चलो, चलो, तुम्हें सबका हम ना बढ़िया से नी कुछ खवाई वाई दी, हैं? चलो, चलो, का बोलत है ना, मना हमार कहत रहा कि हम खिचड़ी उचड़ी बनाई बढ़िया से नी। हाँ, देखो, उल्टिया आवत बाटे और घी छोड़ के बढ़िया बनाई दीत है, सबे खाई लिया जाई, ठीक है? चलो, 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 देखा था। देखते हैं भाई इस वीडियो में को होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा। हाँ, वो बच्चन का लागत बाटे, हैं? काहे नहीं खातू है? खातू काहे नहीं है? खा लियो, खाए। हाँ, ई खाबो तो और फिर लेके अइबे। हाँ, देखो, खाए पिए रहा, तबे शरीर में यहाँ लागी, और लड़का बच्चा तबे मोट टाट होई। हाँ, नहीं तो सुपट्टे रही जे सुपट्टे, समझी कि नहीं? खाओ, खाओ। सासू अम्मा, अब कितना खाई ली? और सुबह से खाई तो बाटे, हैं? कुल सेब संतरा खाए रहे, सुबेरे एक गिलास दूध पिए रहे, और दलिया बनाई दी, दलिया खाए रहे, प्रोटीन खाए रहे, प्रोटीन पाउडर पिए रहे, कितना चीज खाई ली। अब पेटवा ज्यादा थोड़ी हमार पेटवा में है, हैं? ज्यादा खाई ली तो नहर तहर जेरा होए लागत है। ए सासू अम्मा, अब खाए न है, अब कुछ देर रुक के खाई लेबे, हैं? अतना हमार तुम सेवा करे थे सासू अम्मा, हैं? सगे महतारी अतना सेवा कोई नहीं करती है, लेकिन तू सासू है कि हमार अतना सेवा करत हो, हमार तो जेरा प्रसन्न होइ गवा है। ऐसन सास पाए के हम तो धन्य होइ गए, धन्य। अरे पतोहिया, तू का हम कबो अपन पतुआ थोड़ी समझन है, अपन बिटिया से बढ़ के सोचन है, बिटिया से बढ़ के। हाँ, ऐसन बात कबो ना मुँह से निकालियो। हाँ, देखा पतोहिया, हैं? तू तो हमार करेजा टुकड़ा हो, टुकड़ा, हैं? पहले भाई इस तरह मोटका जिज्जी के साथे करते थे कि खाते पीते रहिए, अब ललका जिज्जी को नहीं देती खाने पीने के लिए, अब ललका जिज्जी को दे रहे हैं। देखते भाई वीडियो में क्या होता है मोटका जिज्जी के साथ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना भाई, पूरा फुल वीडियो देखिएगा। अबे तो भाई वीडियो शुरू भई है। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, हमरे बहुत जोर भूख लागे सासू अम्मा, अब निचवा ना बैठ जात बाटे, ला हमहू का सेब संतरवा दे दियो, हमहू खाई ली तनी भर, हैं? हमरो पेट में यहाँ बच्चा बाटे, हैं? ला सासू अम्मा, हमहू तनी भर फ्रूटवा खाई ली। लेके आवत हियो, हैं? काजू बादाम लेके आवत हियो, मिठाई लेके आवत हियो, और हमरे खातिर कुछ ना लावत हियो। हमें कहत हियो कि दाल भात खाओ। अब दाल भात खाए बच्चा कमजोर हो जाए कि नहीं, हैं? खाली दाले भात से नाहीं बच्चा स्वस्थ हुआ बाटे, फ्रूटो उटो चाही और दवाई ववाई भी चाही, कैल्शियम और आयरन के गोली चाही। हमका कुछ नहीं दिहु बाटे। और अपने छोटकी पतोहिया कहिया पूरा सेवा, पूरा सत्कार करी बाटे, जौन जौन मांगी, जौन जौन लाइले खवावत हियो। हाँ, हमका फ्रूट में यहाँ तनको निगाह गड़ाई ना, तो हमसे बुरा कोई होई ना, बताई देत है। चली जा यहाँ से, चली जा, भाग यहाँ से, भाग, भाग, कुकुर नहीं कहे। आज हमका पता लाग गवा बाटे, हाँ, इंसान के वैल्यू नहीं बाटे, हाँ, मनई के वैल्यू नहीं बाटे। वैल्यू है तो पैसा के वैल्यू है, पैसा के। जेकरे पैसा बाटे, ओकर कनवा बेटवा राजा बाटे। हाँ, सब हम समझ गए बाटे, हाँ, सब हम समझ गए हैं। आजकल कलयुग सही में यहाँ लाग गवा बाटे। बड़े बुजुर्ग कहत रहे कि कलयुग जहिया आई ना, इंसान इंसान पहचाने का इनकार कर दी, वैसे हुआ बाटे। इंसान इंसान पहचाने इनकार तो करते बा। देखते भाई, मोटका जिज्जी की बहुत तेज से भूख लगी है उनको, उनके सास खाने के लिए नहीं दे रहे हैं। देखते हैं भाई क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। बुरा हो रहा है अब, लेकिन क्या ही कर सकते हैं। देखते भाई वीडियो में क्या होता है। बिटिया हुई तो हमार तनको मान सम्मान नहीं होता है। चली गई हरामजादी। हाँ, नहीं तो आई है मूड़े पे तर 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 करे खाती। हाँ, पता नहीं कहाँ बैठी रही, हमरे सबके घरे आए गई ही गरीब कहूँ के। हाँ, बताओ, हमार पतोहिया छोटकी वाली इतना पैसा वाली है, एसी चला करते कमरा में यहाँ दिन रात ठंडा ठंडा कूल कूल। हाँ, आ इनका देखो, ये बाप इनका पंखा नहीं एक ठो दे पाए कि दे देते पंखा। खा रे तू पतोहिया खा, इनका ना बाज, आवत से मूड खराब कई जाती है। तू कौनो चीज में कमी ना छोड़ियो, ठीक है? और कुछ चाहिए हुआ तो हमका बताए दिहिस, हैं? कौनो चीज में कमी ना छोड़ियो। ठीक है सासू माँ, ठीक। ले। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, ई तू का होए गवा बाटे? ई नीचे कैसे गिर गयो? सासू अम्मा, ओ सासू अम्मा, ई तू का होए गवा? कैसे खाले गिर पड़ी तुम? सासू अम्मा हो, उठो सासू अम्मा, उठो। अम्मा, ओ अम्मा, ई अम्मा का का होए गवा रे मलकिनिया? ई कैसे खाले गिरी हैं? हमहू के नहीं पता का होए गवा बाटे। हम तो ऐसे आवत रहन टहरे खरती, हैं? देखे अम्मा नीचे खाले गिरी पड़ी हैं। पता नहीं का होए गवा, बेहोश होई पड़ी हैं। हाय रे दादा रे दादा, बताओ लिहार, लागत है अस्पताल अस्पताल लेके चले के पड़ी। हाँ, उठा रे मटकी, उठा जल्दी से, ले चला जा अस्पताल के यहाँ। भाई, एक चीज तुमको बता दे, भले अमीर लोग रहते हैं भले, लेकिन साथ देते हैं गरीब ही लोग। इस वीडियो में यही होने वाला है। जौन अमीर लोग उनको ध्यान ही नहीं देते, गरीब लोग उनको ध्यान देते हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। बहन ललका जिज्जी इतना पैसा लगाएंगी, पता नहीं। देखते हैं भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल पर हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना। जितना मर्जी केहू का कह दियो, ये दुनिया केहू के नहीं हुआ थी। हाँ, मुसीबत में जे खड़ा रहे, वह आपन बाटे आपन। सही बात तुम कहत बाटे। रुका रहा, अपने भैया का हम फोन लगाइत है। भैया कुछ ना कुछ इंतजाम करिहैं, भले हम गरीब बाटे, लेकिन कुछ ना कुछ इंतजाम तो करबे करिहैं। टिलिलिक, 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 टिलिलिक। हेलो, हेलो भैया। हाँ बहिनी, नमस्ते। आई, आज कैसे हमका याद कइलिहू? बरही छट्टी करे के का? हैं? बुलावे खातिर फोन करियो है? हैं? ना बुलावतू तब हम चला उतेन। हे भैया, का बताई, बड़ा मुसीबत पड़ गवा हमरे सबके घर के ऊपर। हाँ, बरही छट्टी तो करबे रहे, लेकिन अब कुछ ना करबे। हाँ, हमरी सासू अम्मा ना अस्पताल में दाखिल हिन, उनका ऑपरेशन करे पड़ी, उनके रसूला में यहाँ पथरी निकला है, पथरी, और 4 लाख रुपया खर्चा चाहिए भैया, चाहिए रहा, कहूँ इंतजाम कर दिया होते हो। ए बहिनी, तुम तो जनते बाटिउ, पैसा वैसा के बड़ा दिक्कत परेशानी चलत है। जौन पैसा रहा कमाए के लाइन है बम्बैया से नी, वो घर द्वार बनाए लिहन। लेकिन बहिनी हो, चिंता ना करो तू, कुछ ना कुछ हम इंतजाम करबे करबे। ए भैया, कहाँ से तो पैसवा लइबो? हैं? जब पैसा कौड़ी तो घर द्वार में लगाए दिहो है। देखो बहिनी, इंसान के जिंदगी से बड़ा कुछ नहीं होता है। हाँ, दुनिया में आए हो तो जिंदगी से प्यारा कुछ नहीं बाटे। पैसा कौड़ी का बाटे, वो तो हाथ के मैल बाटे, आज है कल नहीं बाटे, लेकिन इंसान जरूरी बाटे। देखो, हमार खेत पात तो है, खेत हम धई दे प्रधान के लगे गिरवी। हाँ, ठीक है, तुम टेंशन ना लियो, अभी 2-3 घंटा के अंदर तोहे लगे पैसा हम लेके आइत है। खेत जौन है अपन सब गिरव धई के आइत है। 4 लाख रुपया तुमका अभी लेके आइत है, वही तुम फिकर ना करो, ठीक है? फोन काटो। का कहिन, का कहिन तुम्हार भैया? भैया, जौन पैसा कमाए के लाए रहा, घर द्वार बनाए लिहिन रहा, लेकिन कहत रहे बहिनी तुम चिंता न करो, जौन हमार खेत पात बाटे, हम सब गिरव धई के पैसा लाए थे 4 लाख रुपया, ठीक है? देखा तो भैया बाबू लोग, देखा तो आप लोग, हैं? जौन सासू अम्मा छोटकी का इतना मुहात रही ना, देखो आज उनके मुसीबत परा पइहा कैसा मुंह फेर लिहिन छोटकी। आखिरकार उनके पैसा कौड़ी इतना बाटे, हाँ, हमरे सबके तो हइये ना रहा, लेकिन हम सब देखो कितना मदद करे थे, हैं? मतलब कहे के मतलब ई बाटे ना, आजकल दुनिया केहू के नाहीं हुआ थी। जेकरे पैसा कौड़ी रहत है ना, वो मनई का मनई ना समझत है, जेकरे नाहीं हुआ था ना, वो आखिरकार समझत है मनई का चीज बाटे। हाँ। हाँ, सही बात बाटे भैया बाबू लोग। आए, देखो, इंसान पैसा से अमीर नहीं बनत है, दिल से अमीर बनत है, दिल से। उम्मीद करी थे आप सबका हमारी वीडियो बहुत अच्छा लगा होई। हाँ, अगर अच्छा लगा होई, वीडियो लाइक कर दियो, नीचे लाल बटन दबाई सब्सक्राइब का, सब्सक्राइब कर दियो, जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर पहुँचाई दियो। और वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। उसने 1 लाख सब्सक्राइब करने के लिए कहा, हम तो 1000 सब्सक्राइब करने के लिए कहते हैं भाई, 1000 सब्सक्राइब कर दीजिएगा भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। दूसरा पार्ट पूरी फुल वीडियो मैं लेके नहीं आऊँगा, अब अगले दिन, नेक्स्ट के दिन लाएंगे वीडियो पूरी फुल। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। देखते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। तब जा मिला ना करे। अरे कुछ घरहू काम धंधा कइ लिया करा। काहे कइली बूढ़ा, हमहिन है घर का काम धंधा करत है, और सब काहे नाय करते? के नाय करत बा? दिन भर बेचारी भिरान रहत है, गोरू बछरू खेती बारी में। और तोरी खाल घुमंडा मारत बिया। हमें ले चुपाई मार के लेके जाओ, दाना पानी पहुँचाए का आवा। दाना पानी ना है बच्चा, चूल्हे के आग दे आओ। हाँ, तुहे ले जाए, खो ले जा दिया बूढ़ा। यही घामे में जाई दाना पानी लेके। जा तू ना बूढ़ा, दा आवा। बुढ़ंचा का आदमी का करत हिन दिन अभी खटिया पे बैठ के। अरे जा तिनची हाथ गोड़ हिली जाए। देखा फलनवा का नानी के चली गई मटकत के। बतावा बहिनी, ये खेते दाना पानी लेके गई है, इनका मुँह करिया होई जाए, इंदर का परी होई गए हैं, अप्सरा आए हैं, स्वर्ग से उतरी हैं। अउ बेचारी वही खेते में दिन भर गोरू बछरू भिरान रही, गोबरे पानी कोयरे पाती में, अब जाए के खेते में भिरान बा, उ ना करिया हुआ बा। तब तो जो घर में आई जाए काट बीन के साग सब्जी आई जाए हरियर हरियर, तब नीक नीक चाही खाए का। खाम ना कहिए कि हमार मुँह करिया हो जात बा। ए भाई, ये क्या धगनाहा जिज्जी तो बहुत बहुत लड़ती हैं भाई। अबे तक का भाई मोटका जिज्जी की रिकॉर्ड था, उनसे कोई नहीं जीत पाती भाई। अब धगनाहा जिज्जी अब पैदा हो रही लड़ने के लिए। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। भाई, जब तोहरे दूनो जनी के इतनी ज्यादा शौक भारी बा, तो जाए दू पैसा कमाई लावा, कमाई के आपन अपने मेहरारू के शौक पूरी करा। बड़का बेटा हमार कमात बा, वही में लड़कन बच्चन का फीस फाटा, पढ़ाई लिखाई देखी जात बा, घर का नून तेल हरदी मिर्चा देखा जात बा, ऐसे ही नेवता परत बा, 1000-500 रुपया नेवता लागत बा, सब सारी खर्चा वही कमाई से देखी जात बा। अब तोहार मेहरी आवे लाग, तोहरे लड़का होइगा, अब तो दू पैसा कमा जाए के। कहियल तू भाई के भरोसा बैठा रहबा, कहियल वह कमाई के तोहार खर्चा देखी है। 5000 रुपया का मांग लिहन, तू हमका मार भाषण सुनाई डराई। तै तो चाहत है ना हम घर दुआर छोड़ के चला जाई, तो हम तैका देखाई दियब। अब हम देखाई देब, हम घर छोड़ के चला जाब। तो जाती काहे ना? आखिर बहरे जाबा ना, जब तक दू पैसा कमाबा ना, तब तक कैसे काम चले? अकेले में कितना खर्चा देखे? हाँ, हाँ, हमरे ना शौक लाग बा सबके आगे हाथ फैलावे का। माई हमें दे दिया, भैया हमें दे दिया। अब जात ही हम खुद कमाई लेबै। बात भाई सही कहती है भाई, कमाओगे धमाओगे नहीं तो भाई लड़का बच्चा हो रहे हैं, उनको क्या खवाओगे? एक जन के ही माथे से भाई घर नहीं चल सकता है, इसीलिए इस वीडियो में कहते हैं कि कमाइए धमाइएगा ज़रूर भाई। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छे लगे तो लाइक कर देना भाई। चिंता तू जिन करा माई, हमरे ससुरारी वाले यहाँ हैं भाई, हमार खर्चा देखे हैं। हमार मेहरारू खुदे एक दाई फोन करे नहीं रे, तुरंत 10,000, 20,000 आइ जात बा, तो का करब हम कमाई के? अरे उछिन्नी गाड़ू, तू काहे मेहरारू कहे बर्बाद होइ जात हा? कई दिन नैहरे वाले साथ दइहें, एक दिन दइहें ना, चार दिन ताना मारी। पाई मार के भैया जा निकल लिया, दू पैसा कमा, आपन भविष्य बनावा, न पछतावा। ते रहे दे माई, हमरे भविष्य के चिंता करेगा, चाहे हम कमाई चाहे ना कमाई, हमार खर्चा चलत बा ना, बस बहुत बा। बड़का भैया कमाते हैं, कमाए कमाए दियत हैं, बटोर बटोर तै धर, हमरे पीछे जिन पर। कोहो भैया, जब ना कमाबा धमाबा, तो एक ठो बहिन तैयार हुअत बा शादी ब्याह करे का, कैसे शादी ब्याह करबा? हमें कवन जरूरी बा शादी ब्याह करे का? कमात ना है भैया, करबे करिहे शादी ब्याह। हाँ, काहे से नहीं हिस्सा लेइहे पूरा, तू तो लियाबा ना, तोहार कौनो जिम्मेदारी नाहीं ना। हाँ, हाँ, हमसे केहू से मतलब नाहीं ना, हमार खर्चा चलत बा बस। भाई पूरी वीडियो देख चुके हैं, अब इसका आधा मैं वीडियो लेके आया था, अब अगले दिन ज़रूर मैं लेके आऊँगा इसका पूरी फुल वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। 1000 पूरा कर देना भाई, 1000 सब्सक्राइब पूरा कर देना भाई। और वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आप ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हमारे डिस्क्रिप्शन में मैं बताया हूँ कि लिंक दे दिया है, उससे जाके डाउनलोड कर लीजिएगा। उससे, हमारे लिंक से आप डाउनलोड करते हैं तो 100 रुपये आपको बोनस मिल जाएगा, उससे आप बहुत पैसा कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता ही हूँ, आप सबको ही बताना चाहता हूँ। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, डाउनलोड ज़रूर कर लीजिएगा, आप बहुत भाई पैसा कमा सकते हैं। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे नेक्स्ट के दिन, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा मैं कौन सा वीडियो मैं लेके आऊँ।